भैया। हाँ भैया। माई तो कहरत देखते ही है कि ना देखा? कहरत का, वो दवाई देहे रहे कल। दवाई का देते तो दवाई भरोसे बाटे, सेवा फटकार के करे, गोड़ हाथ के दवाई, मुड़ तेल के रखे। अरे तो हम कुल थोड़ी करबे। तू ना कर पाए, हाँ। तो मेहररुआ करे। हाँ, काहे ना करे? कहा तो उसी करे के? हम तो रोज कह जाए थे। रोज कही जात बाटे। हमरे रहत रहे जो सेवा करत रहे, ना है। अब ई माई के शादी ब्याह तो कहते चला, यही सेवा सत्कार होए। ये हमसे जो कहा था, ये बतिया, जब माई कहा है हमसे, तब तो हमें समझ में हाँ सेवा ना होता है। गजब बात है, माई तो उसी कहा जान जरा डंडा लेके मारा है के। हम बतावत है तो हम तो उसी कहे, तो समझ ना होते कि उतना देखा दिन भर में को दवा दो मान। देखे त ना, लेकिन पूछे त का कौन दिक्कत ना बाटे। अरे पूछबा त कौन दिक्कत, जिंदगी खरवा ना खा रहते, पूछो भाई, दुई कबर बनवाई दी का? काहे बनवाई दे? बतावत है, तोरे बुद्धि ना काम करते। अच्छा। आ तुम छोट हा देखा ना रहा, मेरे को माँ कितना दफा सेवा करता ही। अब आज ना बाटे ते, अब तो वही दबाव में कम से कम। अब हम मर हो जाई ते, हाँ, मर हो जाई तब का होए? सेवा नाते मर जाए तो जे न करे वो मर जाए। तो मतलब माई सेवा न होए? काहे ना होए? ना, हम कहे ना होए भाई। माई सेवा होए, सबसे पहले होए। हमार सेवा ना हो चले ना। तोहार तो अपने सेवा पड़ी बाटे। हाँ। माई बुढ़ापा में ओका देखा। हाँ, नहीं तो पहले माई सेवा हो जाए। करत बा बरंदा में। कहूँ गया देखे को दाई? अब देखी तो पता करी तब ना। माई सेवा होत है। अब तुम हमें मेहरारू पीछे झूठे पड़ा है, वो खुदे सेवा करत है। पूछ ले, हम जाते हैं बुलाए, पूछ ले कौन सेवा करते हैं। हम जाते हैं माइक लेके बैठे जो ना हो, दवाई हमारी। हम पूछ के माइक लेके वहाँ फिर होते हो। हाँ, पूछ, अपन पूछ ले। ए पूजा। पता न का पूजा पूजा चिल्लात रहत हन। का है यो? तू ये का करत हो? अरे काम करत हई, बर्तन सर्तन माजे धोए है, अबे कुल काम ही करत हई। माई सेवा ना कर तू का? जब तू माई सेवा ना कर, तो हमारा नहीं, नहीं, सुनो, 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 तोहसे के कहे सक हम उनकर गोड़ हाथ नहीं दबाई। भैया का कर रहे हैं? तोहरे माई गोड़ हाथ हम रोज दबाई था। उ जौन तहार भैया है ना, और जौन बूढ़ा है, मतलब तोहर माई, वो झूठ पूरा झगड़ा लड़ावत ही, वो हमार कुछ नहीं करे। उनकर गोड़ हाथ तेल लगाई के दबाई था, बार झारा बान्हब, उनकर कपड़ा कचारा कुल हम ही करी था। यही बात, ये चलते हम माई से पूछब, तुम्हें लिया चलते, अगर माई कहे करत है तो ठीक बा, और नहीं आए, मुँह खुनाबो करबो फिर। बूढ़ा बता। हाँ, हाँ, चला तू अपने, हम तो जबरदस्ती बतियाई देबै। चला हो। और यह सुन लो, हम तोहार एक बात मानब ना, जौन माई कहे वही मानब। हाँ, हाँ, हम बारे, हाँ। हम बहुत सेवा करी था। तोहरे से विश्वास बा, हम सेवा ना करत हो भाई। भैया बता दे, इसे तो हम ना ले तू करत हो। हम बहुत सेवा करी था। तहार भैया झगड़ा लड़ावत है कि ताकि हमरे सोहरे में झगड़ा हो। एक बात तोसे, तोहरे पक्ष में लड़े हमसे। हाँ। अगर माइयो नहीं आई अरे तो? तू हमेशा तहार सिर ऊंचा रहे हो, हम कुछ नहीं खाई, आवा चला पूछ लिया जा। नहीं, नहीं, मालूम होता माई। अब ये काहे देखा, देख ला। का माई, अरे माई, तोहरे का होई क्या? अरे कैसा? अरे, अरे, का था? आज भैया से बड़ा हाथ दबावत है। पिरात बा, का बताई है? ना तू दबावा ना, काम है। तो जने कुछ सेवा करता नहीं, कुछ पता है नहीं, नहीं है। का इही दबाव तो नहीं? यह दिन देखा है कि हमें बात आई है। अरे माई, जब हम तोहार गोड़ हाथ इतना मीजित है, त का जरूरत बा देखावत है हमरे आदमी के, हाँ, हमार भाई करत है, नहीं करती ने? तू झूठ बोलत हौ का? का झूठ बोलत है? सही, आई देख ला। तो सबे हमें ऐसन धर्म संकट फंसा देता ना, हम केकर बतिये माने? ना समझ पाते बेटवा, एक क्षण बदली है। माई की सेवा, मतलब, देखा था ना, अभी माई का के, ना क्यों दबाव पे माई दबाव पे? ए, तू ना समझा था, वो तोहे चढ़ाई बढ़ाई का है ना, माई गोड़ दबावे लगे ताकि जइही तब हई सुनाई चार बात, तब करी ही। हम अब देखावत है। तू रात गोड़ दबावे। ए बूढ़ा, सुना पहिले। अच्छा, तो माई। हम तोहर रोज गोड़ ना दबाई। अच्छा, चुप रहा, चिल्ला जिन बूढ़ो पे। माई तबीयत ना ठीक बटे, बूढ़ो पे जाके माई। कुछ ना करतीन बेटवा, कारे खाना बने के देवे ना करतीन। अच्छा, आप तो कहीं बताओ नहीं। ए बुढ़िया। का बताई है? हम जान के बतावे, तू मरबा डटबा है, यही नाते हम ना बताई है। कहीं समझ नहीं। अब तो आप जान ली है ना, तब सुधार है ना। देखा। ई का जा ए, माई गोड़ दबाई। हाँ, माई रोज गोड़ दबाई था, साड़ी कपड़ा कचारी था, पूरा अब विश्वास करे, एक तरीका बा। हाँ। हमार कसम खा के बताई दे, गोड़ा दबाई दे बस। ए। तब तो हम बात मान लेबे, नहीं तो माई की बात मानब आज हम। हे, कहीं ये दस खेइया आवा। हाँ, बोला, ये। बताई ना। ए, तोहर माई झूठ बोलत है, का झूठे झूठ बात की कसम खियावत है, ऐसे ना करे के चाहे यार। अब तोहार बतिया मानी कि हम माई के बतिया मानी? हम झूठ बोल सकी था, तोहमें विश्वास बा? हाँ, तो जब हमें विश्वास ना, तो झूठ बोल सकते हो। ये नहीं मरबई करके। लेकिन अब सुन ले, सुन ले। देखा। उसे हम बस बताए, एक में बड़की तो मोबाइल दे दे। कुल क्लियर हो जाए है, दूध तो दूध, पानी पानी हो जाए है। पति परमेश्वर होते हैं, झूठी कसम ना खाए चाहे। तो ऐसे ना भाई, सुनो। है, हम कहत रहे ना। हम देखा, हम फैसला करत हई, तू माई हो, तू चाहे झूठ बोलो, चाहे सही बोलो। हम झूठ अरे, बतिया हमार सुन ले पहले। शांत रह। तू देखा, ई बतावा, तो इतना बड़ा कह दी है, झूठ ना बोले। आज उनके होता हम झूठ बोले लागे। तो ये तो सात फेरा लेके आए हैं, कैसे अब सात फेरा लेके आए, जरूर आई है। यहाँ से जरूर आई। अरे, हम कहू बिटिया आई, ता सेवा करे, झूठ बोलत हऊ। तू सेवा, एको तो बरवो बांध दे हो तू ना। अच्छा, तू ठीक बा। बताए होई कि हम आज तक तो हम ठीक बा, अच्छा खराब फैसला हम कर लेते आज। हाँ, कह दे। ओकरे बाद फिर दूध दूध पानी पानी हो जाए। हाँ भैया, हे, ये बतावा, सही से बताओ, माई झूठ बोलता है? तार माई कुल झूठ बोलता है। तू यहाँ जिन पूछा बेटवा। नहीं, नहीं। हम बहुत सेवा करी था, हम बहुत सेवा करी था। नाय बोली, शांत रही तो हम पागल ना है, दिमाग रखी थे। पूछा। ई बतावा, माई सेवा तू करत हो? मैं मुड़ो तो दबाई दे, पिरा दे। हाँ? हाँ, हम बहुत सेवा करी था। जी, भइयो हन, मइयो हन। तार माई में झूठ सुना पहले, इन्हें सामने ना, हमार कसम खाए बताई दे, नौटंकी देखो। हमें विश्वास नहीं है, तो सेवा कर। अपनों को तो नौटंकी चालू करो। तार माई भैया जो सुनाई दे, झूठ बुरा मान ले, हम कौन काम करी दे? जहाँ से आँखी और मेरा हम का बोले थे, सुनते नहीं? हाँ। हमार कसम के खाए को कि नहीं हम सेवा करी। जा भैया, हे भैया, जा दे। नहीं भैया, रुका रहा। कसम हम किया, जाए दे, हम मान गए, बस। मैं हाँ, हाँ, भाई, सही कहा था ना, हम सेवा ऐसे करी था, बतावा। करी था। कसम खाए नहीं दे, बात का होगा? करी थी ने। हमारा तो माई है ना, अब माई से तो उसी नरक है ये। अब फैसला हमारा आई सुना, एक मिनट, रुक जा, रुक जा। इन्हें कहीं जाए तो हम कुछ बात तो करे बा, इन्हें कहीं जाए। जा, अच्छा, तू जा, अबे बोला तो फिर आओ, जा। हाँ, नहीं बेटा, कुछ बात करेगा। जा, जा बुलाओ, फिर आओ। लागत हमार कुल पोल खोल दे जाइए सबे माई बेटवा मिलके। सुन। भैया, देखा, आपन बुद्धि बतावा, हमरे दिमाग में आवत रहा, हम बताए तुम्हें। बुद्धि का, हम तो चाहे भाई परिवार बिगड़े ने, माई सेवा हो चाहे। और कसम खिरिया खाए को मतलब बा नाहीं। माई खाए ले कसम तो कब कई दिन तक रही, करे तो वही, चला जाए परदेस कमाए तो करे वही। इहे बतिये बा। हमार सुना भैया। हाँ। माई जौन बतावत है, हमार सेवा नाहीं करत हन, ई बतिया हम खूब दिमाग में रखत है। हमें भी अपने मेहरारू पे विश्वास कम बाटे, लेकिन माई पे विश्वास ज्यादा बा। लेकिन अब देखा, हम ऐसे फंसे जात है। अगर वो कहिए हम सेवा करी थे, तब तो बाद में परीक्षा ले चोरी छिपे। अच्छा। अगर कसम खाए आनाकानी करी हैं, तब तो हम समझ जाए माई झूठ ना बोलता, सही बोलता माई, तब ओकरे आगे का करू सोचा हम। चला ठीक बा। मैं बोला है, अपन समझ कर देत। हम जाई तब? अरे भाई। काहे कि सब सामने अगर कसम खिरिया खाओ तो और लजा जाए। हाँ, मान जाते हैं ने। बैठे ही। देखे भैया चला गए। माई कहा तो हमार सेवा तू करतू ना है। अब हमें पास दुई ऑप्शन बाटे। हमरे ऊपर पूरा माई का अधिकार बाटे और तुम्हारे ऊपर हमार आधे अधिकार बाटे। अब हम माई की बात मानी, तोहार बात मानी। अब तू हम फैसला कर दे कि माई की सेवा करत हो, नहीं करत हो। करी था वो। करत हो। भगवान कसम न खियो। हाँ, करी तो खूब सेवा करी तोरे माई के। ए माई, बताओ तो ना, सेवा करी था ना? माई झूठ जिन बोला, सही सही बताओ, हम तो हाँ सेवा कर, काहे झूठ? माई के, हाँ, माई। हम बहुत सेवा करी थे, माई भले झूठ बोले, उ उनके तोरे बड़का भैया चढ़ाए चढ़ाए ना, ऐसे हो गई नहीं। उन्हीं काम करत रही, हम खूब सेवा करी थे। पहले हमार कसम खाए कहा कि हम माई के सेवा करी थे। हाँ। हम करी थे सेवा, बहुत सेवा करी, मैं करी थे ना। कसम का कि पति कसम नाई खाए जा, जल्दी के मेहरारू खातिर नाई। बताओ, हमार सेवा करते? माई सेवा करते नहीं? नाई करी, महाराज जी, नाई करी। लेकिन अब करब, अब करब सेवा। छोड़े काहे की, ये सुन लो। माफ कइ दा, अब करब सेवा। कितना छोड़े काहे की? कुछ लाज डर तो उसी हमें तो रखा तू हमसे। जौन झूठ सुना सही बोल दू, हम सेवा ना करी। बस इहे तो यार तुम्हें छोड़त है, नहीं तो इतना मारी ना, तुम्हारा बत्तीसी है तुझे बाबा। नाई करत रहे, लेकिन अब करब। माई? काहे ना पति परमेश्वर होते ना, ई नाते कसम झूठ ना बोले के चाहे। माई हो, देखा हमसे बहुत बड़ी गलती होइ गया, तू इतनी अच्छी माई हो, और हमें कसम खियावत रहे ना, माई झूठ बोल दे रहे, अब अच्छा, चला, आप जिन झूठ बोलो, चला, माफ कर माई, हम तुम्हें माफ कर दो, हम तोसी गलती मानते हैं। हाँ, जा। जा, माफ कर देते तोहार।